हाय गाइस, कैसे हैं ना आप सभे? और देखा, हमरे खेते में यहाँ गोभी लग गवा बा पूरा। और ई खेत अबे जोतावा बाटे, एमन आलू ओलू बोआए। और तोहे सब देखावत है, या 2-3 दिन से काम बहुत ज़्यादा करत है हम। और देखा, यही हम थोड़ के लगाए है टमाटर, भाटा, गोभी। देखा, ई हमार खेत बा, इतना लग चुका बाटे। और अबे फिर यहाँ पे आलू बोआए और लहसुन, धनिया, तो यही सब बोआए। और देखा, हमार बिटिया कुदाल लेके जात बा, केहू के मर्डर न कई दे। केकर करबू नैन्सी? नहीं केहू करबू। वो बहुत मतलबी लड़की है, खाए में ज़्यादा तेज बा। और देखा, हमार माई बहुत दूर हईन, वह जौन हौ फरसा चलावत हईन खेते में। और उहाँ तक हमार खेत बा पूरा जौन हौ गई, तो वह गोड़त हईन, उहइ बोआए जौन हौ सरसई। ओकरे बाद ओकरे आगे खेत बा, उहम सरसई बोआए। और गाइस देखा, संझा होइ गवा बाटे। और चलत है अपने माई के बोलावे, खेते में आए है तब मतलब बहुत बढ़िया लगत रहत, हमके एक वीडियो बनाई लेई और गाइस लोग के देखाई दी आपन खेत। त बाय बाय। देखा, हे हमार बिटिया आई गई। और देखा गाइस, ई हमार माई हे या कुदार गोड़त हईन, कुदार नाई गोड़त हईन, खेत गोड़त हईन कुदारी से। का माई? अरे सड़िया सही कइला। अपने मम्मी जी ने सबको खेत गोड़वा है। हमार माई बहुत तेज खेत गोड़त हिन और भैया काम बहुत ज़्यादा करत हिन। और देखा, ई हमार बिटिया इतनी शरारती में ना, देखा चढ़ के बैठ गई अमरूद के पेड़े पे। और त गाइस, यही सब बाटे। और ओकरे बाद देखा, हमरे दुआरवा से ना, हमरे खेतवा में से देखा, सीधा ही सड़क देखात बाटे। ई सड़क जाए ना मछली शहर, अगर कबो मछली शहर आवत जाए ना, तो सीधा पूजा जौनपुरियो घर देखाई जाए, नहीं जौनपुरियो भौजी के घर देखाई जाए। तो देखा गाइस, ई बिटिया हमार बहुत रद्दी बा, मेला गई रही, जलेबी लियाई है, अकेले अकेले खाए सा, लेकिन हमें सबको नहीं दे रही। खाए रही, हम नहीं खाए रहे। नहीं गाइस, हमें सबको नहीं दे रही, झूठ बोलता। माई तोहे दे रही। हमार नातिन हमें देवे करत है। ला। इनका भले न दे। तो गाइस, कैसन लगत बा हमार वीडियो? आज आई खेते में, हमके है गाइस लोगन के, गाइस लोग के तनी खेते के मतलब पूरा सीन दिखाई देई। और देखा, अभी भैंस यहाँ चरत हईन, शाम 6 बजे ताटे गाइस। देखा, खेत में भैंस चरत हईन। और इधर देखा, धान काटे लायक मतलब फूट गवा बाटे, अभी पियर भवा बा, पका नाई बाटे गाइस, तो पके वाला बा धान। ओकरे बाद माई बेचारू ना हमार बहुत काम करत हिन। और देखा, केतना तेज गोड़त हईन। तनी गाइस, वीडियो बना रहा, हमहू गोड़ी रच के देखी, हमसी बनत है। तो देखा गाइस, हम खेत गोड़े चलत हई, कैसन लागत हई। और का बोलत है, हम कोइडार करबई और एमन बोइब गोभी, पियाजी के बिया डालब, आलू लगाइब और बहुत सारा बोइब। और तोहे सबके जब ना मार्केट में खरीदे जाते ही होबा, तो अउबा तो हमहू, हमरो हियाँ से ले जाए। देखा गाइस, हम खेत गोड़त हई, देखी कहीं हमरे आवत है कि ना आवे, पहली बार खेत गोड़े जात हई। आवत है कि ना गाइस, देखा बतावत जा हमरे खेत गोड़े।